दुलहिनिया से पूछी खाना वाना बना कि नाहीं, नहाए ली सुबहिया, चाहियो नाहीं दिहिस। या दुलहिन, दुलहिन। का है अम्मा? आइत है। एक ठो हमार इहे ललकी दुलहिनिया बाटे, हाँ, एकदम हमार फिकर करत है, खाना पीना हमार ख्याल रखत है, हाँ, और दुनो मिली हैं तो अपना ही में चूर हैं, हाँ, मन्ने। हाँ अम्मा, बुलाए रहू? हाँ। का बात बाटे? कहत रहन खाना वाना बना कि नाहीं? पागल वागल हउ का अम्मा? कब के खाना 8 बजे बना के रख दिए हई। अच्छा, अच्छा। अरे का बात है दुलहिन, आज बड़े जल्दी बनाई लिहू? उ का है ना अम्मा, आज हमार भैया आवत हन खिचड़ी लइके। कलिया तोहसे बताए तो रही ना, भुलाइ गउ का? अच्छा, तोहार भैया आवत हइन? हाँ, आवत हन खिचड़ी लइके। माई सुबेरे फोन करे रही, हाँ, कहत रही सुबेरे उठ के खाना ना बनाई लिहू, तारे भैया जात हइन। सुबेरे निकल दिए रही ना। आलू पराठा, मटर पनीर के सब्जी, हाँ, मशरूम के सब्जी, पापड़ तल दिए हई, हाँ, पूरी तल दिए हई, और फिर एक ठो खीर बनाए दिए हई, हाँ, चटनियो बनाए दिए हई, सब हम कुल बना के रख दिए हई। चला ठीक है, बनाए लिहू, कुल बने गए ना? अच्छा। हाँ, कुल बनाए लीन सुबेरे उठ के, कहेन का बड़की जीजी और देखना है अगोरी, हाँ, मन के लगता पटीदरिया में चूर हई एकदम ही ना, ते हम खुद बनाए लीन कुल उठ के। हाँ, उनका दुनो किहाँ सबे नाहीं आई खिचड़ी। अरे, छोटका तोहरे नहीं जमाने के पतोह, हाँ, तोहर लाडली, उनके किहाँ से नाहीं आई। अरे, जानी थे उनका लुआ का कुल, हाँ, उनके घर का हाल, राम जाने। इतना तौल के चूरा भूजा दइ दिए, मोल, और मोल खाई थे उनका लोग शहर का मनई हो। हमरे किहाँ खिचड़ी आवत बाटे, राम जाने, भगवान जाने, उनका दुनो जने जो छुई दिए भतार काटा ना, राम जाने, एकदम हम ओका करम नाहीं छोड़ा, बताए देते पहिले। हथवा तोड़ दियब दुनो जन के, हाँ। काहे? अगले सलिया उनके लोग के किहे सारा ढूढ़ी, हाँ, ढूढ़ी खट्टे लड़ाई कइ लिए रही उनका दुनो जने। अच्छा, ई बताओ, अच्छा, ई बताओ, हमसे ज्यादा हमें समझा कोशिश ना करा, ठीक है? हम जानत हई कुल। बस हम ई जानत हई मोटका और ललका छुइया ना, बस हमार चीज। लइका तसला भर उनके लोग ढूंढा ढूढ़ी और फिर चूरा उरा कुल लइके बैठा थी ना, और उनके किहे सारा चिक्की और भूजा, हाँ, लइके हम बैठ गए रही, कतरा लड़े रहे दुनो जने हमसे। अब देखो, उनका लग के आवत है, तो कैसे दाब का रख लिया थी, हाँ, और तोहार वाला खा थी। हाँ, तो हम ना दियब, लिया तो हथवा तोड़ दियब। तो ऐसे अच्छा कह देना, 10,000, 5,000 रुपया आवत है ना, तो कह दे, दे पैसा वाला के दे दे मोले से, हाँ। अगर जे कल्लू और झिनकू हमरे बोरिया के लगे आई ना हाथ तो लपके खाती, तो राम जाने अम्मा पीट दियब हम, हाँ। सही में अम्मा, एक ठो हमार बेटवा बाटे, हाँ। राम जाने कहत है, हमार बेटवा कहूँ के झांका झांकी नाहीं करे जात है, लेकिन उनके लोग का बेटवा आ जात नहीं से खड़ा हो जात हैं, कुछ चोखाए लागी, हाँ। राम जाने ऐसे टुकुर टुकुर देखत हैं, देख नाहीं जात, दई देत नहीं नाते, हाँ। इतना दलिद्दर हैं, लालची हैं, जैसा कबो खाए ही नाहीं पौतन वन्ने, हाँ। अरे पतोहिया, जैसे उनके लोग के लड़का, वैसे तोहरो तो लड़का। नहीं, हमार लड़का, उनके लोग के लड़का सा जमीन आसमान का फर्क बाटे, हाँ। ये गोलू, गोलू इधर आ बेटा। देखा छो, हमार गोलुआ केतना नीक बा। ये गोलू, आ तोहार मामा आवत हइन। अच्छा, मामा आवत हन गोलू। मामा जब जइहें पैसा मांग लिया, ठीक है? अरे दियती नाई। अरे तो बाजारे ले जाए के खर्च करवा लिया ना। अगली बार मांगे रहन, कहत रहन 100 देबे, हाँ, लेकिन 50 से दिए नहीं ना। अच्छा बेटवा, ई कुल नाई सीख जात है, हाँ? तू बेटवा के गलत गलत सिखावत है, हाँ? पैसा मांग लिया, पैसा मांग लिया। काहे ना मांग लेता है? रोज रोज अइहे का? एक तो ऐसे भौजाई देख के जराता है, आई नहीं दिया था, दे ही नहीं दिया था कुछ, हाँ? तो ही लागे, जेब में जितना है लूट लिए रे बेटा हुआ। वो 50,000 देबे ना करती ना। अरे तो बाजारे ले जाए, कह दिया मामा ई खाए मन कहत बा, मामा ऊ खाए मन कहत बा, ऐसा कह कह के खर्च करवा दिए कुल पैसा, हाँ? आ ढेर कुल ले लिए तने के हमारा हो जाए, हाँ? हाँ, हाँ, ये सहूर सिखाओ लड़कन के, हाँ? जौन आवत है, उहे बंद कइ दे, हाँ? आ चुरात थोड़ी ना कहत है, कलुआ झिनकुआ खानी, मामा नाई लीन, नाई लीन, नाई लीन, हाँ? तू कह रहे हैं पतंगिया पुछिया बना रहे, बना नाई रहे, हाँ? मम्मी बनावत रहे, लड़का लोग फाड़े देत रहे ना हमेशा, हाँ? देखत हऊ अम्मा, देखत हऊ, एक दिन ये लड़कन खरती होई झगड़ा, हाँ? ये कलुआ तो और पकड़ के झटवा निकालब, हाँ? चला आओ गोलू, हमरे लोग पूछ बनाए दिया, चलो तहार। ऐसन पूछ बनाएब कि कश्मीर तक जाई। बाप रे बाप, लड़का लड़कन में होत है, होत है, हाँ, लड़का लड़कन के वजह से इनके लोग लड़े चलिए ददई, अलगर्जी लागत है करवाए दिए। आई रे मोरी मैया। का हो, यहाँ काव करत हऊ? तोहरे दिखाई नहीं दियत बाटे काव करत है, देखत नहीं हो, देखो डुंडा खाता है, देखो। उ तो देखते हऊ, इतना भड़कत काहे हऊ दादा? अच्छा लाओ, सेंट दई दे मार ली, जात हई बिट्टी किहाँ, हाँ, मिलत नाई बाटा। काकरे सेंट मार के जाते आ, जाते नहीं ऐसे? हमरे लगे आवत है रोज काम कइ के, घिन्नाते रहत है, बहिनिया किहाँ जाते है, सेंट मार के जाते है, कहूँ फँसा वसा तो नाहीं है, कहूँ चक्कर तो नाहीं चलत है। आ सुने रही ना, बच्ची के ननदिया के सथवा तोहार चक्कर चलत है। ई सब मत बोल, हाँ, कहते ही पहले ई बता सेंटवा कहाँ बाटे, फालतू बात ना कर। हमेशा कूदत रहत हन, कौन जरूरत बाटे लइ जाए जाए का, हाँ? सुनत है साड़ी ओड़ी लाए हो। हाँ, 3000 के साड़ी लाई आई बाजार से। 3000 के साड़ी? अब है? पहिने लायक है वह 3000 का साड़ी, पातर का है, जैसे किन्नर लगी है, पहन लिए एकदम। यह कुल बकवास कइ ले, हाँ, यह कुल बोल ले तू। राम जाने, ऐसे भी ओकर दुइयो बार साड़ी दई जात है, एक ठो रक्षाबंधन के दई जात है, एक ठो खिचड़ी के दई जात है, हाँ। अरे, 55 हजार के तो लइ जात है कुल चीज, हाँ, नाहीं जाए के बाटे, हाँ। हाँ, नाहीं जाए के बाटे, जब तुहे नैहरे जाए के रहते तो कूदी रहबू, अब ओकरे खातिर लइ जात है तो नाहीं जाए दिया बा। कब लइ गया हमें नैहरे, बताते कब लइ गया है? नहीं कि नहीं, जेके बार लइ गया रहे हमें, आ जब लइ जाती है तो भाड़े गाड़ी से लइ जाती है, हाँ। अच्छा, लगड़ा झड़ाई ना करा, ठीक बाटे, संझा होइ जात बाटे, अब जाते समय लागी हमें। अच्छा। और रोकी बहिनिया तो रुको जाबे। हाँ। आपन पैसा तो जोड़े रहा, हाँ, हमहू आपन पैसा जोड़ब। काहे जोड़बा? अपने भाई बहिन के दिया बा? अरे भगवान, तोसी हम नाहीं बोले चाहत हई, जात हई हम, हाँ, जात हई, फिर आए त मिलब तोसी हम। अच्छा, का मिलबा? चार बार बचा बाटे ना, उहे नोच के बहाय दिए बा। आइन बड़ा, अब देख ली है, हाँ, बड़ा आइन, हमें देखिए ये। अम्मा, तारे मुड़ा में ये बजाज वाला तेलवा लगाए देते हैं, हाँ? अम्मा, हे तेलवा देखो, तारे पैर में लगाए देते हैं, एकदम खरान बाटे, ठंडी में जनबे करते खराए जात है। हाँ, दुलहिन लगाई दिया, दुलहिन, तेलवा मुड़ा में लगाई के मरुआ बांध दियो हमारे, हाँ। ठीक बाटे अम्मा, बांध देब। ए अम्मा, ले गरमा गरम चाय पी लो, नाश्ता कर लियो, ले नमकीन खा लियो। हाँ, लइ आओ दुलहिनिया, लइ आओ। जीजी, तोहरे लोग का चहिया लायक बाटे? नहीं, नहीं, अब रह दे लइके आओ, अम्मा तेल वाला लगावत हई, अब तेल वाला लगाए देब। अम्मा धुपइया तब तक सोइया ही धुपा में, और जाए हम चहिया पी लियो, हमरे लोग अब तीनों जने चलो। हाँ, हाँ, जीजी सही कहते हऊ। सुनत हई ललका, तहार भैया आवत हईन खिचड़ी लइके। हाँ जीजी, आवत हईन हमार भैया खिचड़ी लइके। हाँ जीजी, तोहरे लोग के भैया खाली थोड़ी ना हईन जौन हमार भैया ना लइके आवे। हमार भैया हमें बहुत महात है ना, ई ना तो हमरे खातिर लइके आवत हईन खिचड़ी हमेशा। बढ़िया है अपने भैया के बड़ाई करे, हाँ। तो सब जानत हन का भैया जौन मेर है, इनका भौजाई जौन मेर है, हाँ। राम जाने कहत है। अब की तो काम होई के कौनो हमार भैया ई नाते नाय लइके आ पाइन, नहीं तो हमारा भैया हमेशा लइके आवत रहिन। बढ़िया है ये। अरे ललका जी जानती नाई, हमरे भैया लइके आती, लेकिन हमरे भैया के बहुत काम हो गया है, ई नाते नाय लइके आ पाइन हमार भैया, नहीं तो हमार भैया तो हमेशा खिचड़ी लइके आवतिन हमरे खातिर, हाँ। अबहिन तक हमार भैया नाई आइन, बहुत देर होइ गया। ये बहिनिया। आ गए भैया, कब तक इंतजार करवाए? हम जानी तो अइबो नाई करबे हमार भैया हो। बहुत ज्यादा डरात रहे न, लेकिन आ गया हमार भैया तू तो। ऐसा कैसा नाई होती हमार बहिनिया, इतना प्यारी हमार बहिन है, उनके खातिर खिचड़ी ना लइके आई। भैया। बहिनी, बस बहिनी, तो हमहू करवाए दी है एकदम। अब चल, हाँ, खवइबे अपने भैया या खाना पीना कि नाई? अब हम आइ गए ना, अब चुप होइ जाए, चल अब। चलो भैया, तुम्हें खाना पीना खियाई, अकी तरही खातिर तो बनाए रहे इतना कुल खाना पीना, हाँ, तार फेवरेट चीज। चलो आओ, आ चलो घर में तुम्हें खियाई दी भैया हमारू। और आज कहूँ जाए ना बाटे हमार भैया, आज ही रुके बाटे हमरे घरे, हाँ। ठीक है बहिनी, बस ते कह दिया तो हम रुक जाबा, हाँ, आज।